अरे बनही में जीवन बिताई, महल सुख सीता न पाई। बनही में जीवन बिताई, महल सुख सीता न पाई। जब सीता ब्याह के अवधपुर में आई, जब सीता ब्याह के अवधपुर में आई, सुख से महलवा में रहू न पाई, सुख से महलवा में रहू न पाई। कैकई माता जंगल भेजाई, महल सुख सीता न पाई। कैकई माता जंगल भेजाई, महल सुख सीता न पाई। अरे, ई मोटकी गए नाई बहिन खेतवा में, का करत यही घरा में? मोटकी, ए मोटकी। का हो अम्मा? अरे मोटकी, खेतवा नाई जाबे आज? का करे अम्मा खेतवा जाई? अरे मोटका, आज नाई जाबे घास वास काटे, गोरुआ उपासे रहिहैं। घसिया तो हम काट लाएन अम्मा सबेरवे। अरे मोरी मैया, अब का होई? अब तो मोटकी घर हम डेरा जमाए रही, जब घास वास काट लाया बा। लागत बा कौनो और बहाना लगावे के पड़े, तब जाए मोटकी। अरे मोटकी, तोका चटकीलवा पूछत रही तब यहाँ। चटकीला? ऊ काहे ताई अम्मा? अब हम का जानी का करे ताई पूछत रही, ये कहत रही कि बड़की जिज्जी से बहुत जरूरी काम बा। जरूरी काम? हाँ मोटकी, पता नहीं काहे का देवइया बा तोका। हम्मे देवइया है? उहो चटकीला? हाँ रे मोटकी, कहत रही कि बड़की जिज्जी खरते कुछ लाए है। अच्छा, अरे बहिनी, चटकीला हम्मे कहाँ से मोहाए लागी? खैर बहिनी, हो सकत है मनई बदल जाए। जाती ना रे मोटकी, चटकिलिया के यहाँ चली जो, जो देखिया कौने खरते बोलात रही तोका। अरे अम्मा, गेहूं वहूं फैला है छता पर, अब बेचारे जाब तो कहन के उतारी। ते गेहूं वहूं टेंशन ना ले, अब हम उतरवाए लेब ललकी देखनाही से। अरे अम्मा, अबहिन तीन चार ठी कथरी भी है छाटे के, अबहिन उहो छाटे के बा। अरे रहा दे मोटकी, ते कथरी उथरी छाटे के, तो ऐसे मोटाई गए है। निहिर पैबे नाहीं करतू, तो का कथरी गुदरी छटबू? एक काम कर, ते जो, अब हम ललकी देखनाही से कथरिया छटवाए दियब। अरे मोरी बहिनी, बुढ़िया हम्मे कहाँ से मोहाए लागे इतना दादा? खैर बहिनी, कौनो बात नाई, देर सही, कम से कम बुढ़िया मोहान तो हम्मे। वैसे बहिनी, केहू के बूढ़ा मोहाती नाई, लेकिन काहे न काहे हमार बूढ़ा आज हमरे ऊपर बहुत प्रसन्न भए हैं। अब बहिनी लोग कमेंट में बतावत जाओ, केका केका बूढ़ा मोहाती, केका केका नाई। जाती नाई रे मोटकी, चटकिलिया लखत होई तोही के। अच्छा अच्छा, जात हई अम्मा, जात हई। अरे हे मोटकी। का हो अम्मा? अरे जात हऊ तो आराम से आऊ, कौनो हड़बड़ी नाई है। बतलाए लिहू बैठ के 2-3 घंटा, हाँ तब आयु। अरे बहिनी, हम कहूँ सपन उपन तो नाई देखत हई। कहाँ बहिनी, बुढ़िया कहूँ से देख ले बतलात तो बर जात रही। आज खुद कहत है कि 3-4 घंटा बतवा ले तब आई नहीं। तेरे बाप रे बाप, ई कैसे दादा हमारे बुढ़िया इतना हम्मे मोहाए लाग। जा जा मोटकी ते जो। चला बहिनी, बूढ़ा अपने पठवत हैं तो चलत है बतलाब, हाँ नहीं के। चली ये मोटकी, देखी तो, गाय के ही खड़ी बाड़वा। गाय मोटकी गए, अब चली बहिनी, जवन करे के बा जल्दी जल्दी कैली, नहीं तो मोटकी आ जाई तो भंडा फोरे हो जाई। हम पढ़ाई न करब, हम पढ़ाई न करब, अपने माई दादा के कमाई पढ़ाई न करब। हम पढ़ाई न करब हो, पढ़ाई न करब, अपना दादा माई के कमाई पढ़ाई न करब। हाँ? इनके दशा देखा बहिनी लोग, चटकीला के पूत के। कै दिन माई दादा कमाई खाबे, हैं? अरे बाप रे, बड़की अम्मा कहाँ से आई गई दादा? अरे बड़की अम्मा यार, तू तो झूठे गुस्साइ गई, हम तो खाली गौनई गावत रहन। आग लागे बहिनी, आजकल के लड़के जीव के बवाल हैं बवाल। खैर बहिनी छोड़ा, जुग जमाना बा बहुत खराब। यह जमाना में अपने लड़के संभाल लिया बहुत बड़ी बात है। कहाँ है ई चटकीला, देखात नाई है। करे धनगुआ, तोर माई कहाँ है? हमार माई घर में है बड़की अम्मा। तनी बोला तो। मम्मी, ए मम्मी, मम्मी रे। आवत है भगवती गाड़ा तुहाँ, भगवान भगवती माई रह के जाए, हरदम चिल्लावा करता, मम्मी, मम्मी। का घटा बाहर जा काटू, हाँ? बैठा बैठा आर्डर लगावा, कह दिया दहिजर के पूत है का। बड़की अम्मा, अब तुही बोलावा, हमरे बोलावे बवाले बा। तो ठीक बा भैया, तो बैठ, हम ही बोलावत हई। चटकीला, ए चटकीला बहिनी, अरे हम होई हम, तिनकी बहरवा निकलतू बहिनी, घुसरी है वही घरहिन में। अरे बड़की जिज्जी, तू हो? तब का बहिनी, 1 घंटा से आके ही खड़ी है, तू हो तो घर में से निकलती नाई है। अरे जीजी, अकेले जीव बा, घर ही करी, बाहरो करी, गोरू भैंसी करी, कहत है एकदम जीव का गति हो जात है। अरे बड़की जीजी, आज हमरे लंग ऊपर आई गई हो। अरे तू ही तो बोलाए रहो चटकीला बहिनी। हम बोलाए रहन? केथू क ताई बोलाए हैं बड़की जिज्जी हो? तू ही तो बोलाए रहू। अरे मोरे बहिनी, हम कब बोलाए लेहन ना? के कहिस तुहसे? हमार बुढ़िया कही है, कही है कि जा चटकीला बहिनी बोलावत हैं तुहें, कुछ देवइया है तुहके। जा बड़की जिज्जी, 2 दिन से तोहरे बूढ़ा से हमसे भेंटे नाई भय बा। अरे मोरी मैया रे, एकर मतलब बुढ़िया हमरे साथे कौनो चाल चले बा। हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहू, दाल में कुछ काला जरूर बा। हाँ चटकीला बहिनी, एकदम सही कहू, तब्बे बुढ़िया हम्मे पठे दिहिस। जानत हो चटकीला बहिनी, वैसे तो बुढ़िया हम्मे 1 मिनट कहूँ नाई जाए देत रही। अब आज कहत ही कि जात हो तो 2-3 घंटा लौटू ना, बतलाए लिहो खूब जम के। अरे बड़की जिज्जी, तब तू जल्दी जा घरे, बूढ़ा कौनो ना कौनो कांड जरूर करत होइहैं। हाँ सही कहत हो चटकीला बहिनी, बूढ़ा हमें फंसाए हैं, कौनो ना कौनो साजिश जरूर करत होइहैं। अच्छा चलत हई हो चटकीला बहिनी ना, जाए देखी का माजरा बा। हाँ जा भौजी जा। चली बहिनी देखी तो कवन गुल खिलावत ये बुढ़िया। जात हई बहिनी, पहिले बड़की जिज्जी घरे के मजा लइके आए, ओकरे बाद लौटब तब काम बूत करब। अरे हाँ बहिनी, काम धंधा तो रोजे के बा। हे मम्मी, हमहू चलब। भाग दहिजरे पूत, चुपाई मार कहीं बैठा रहा, ना तो मार तोहर कुल दतवे झर जाई। हाँ, नहीं तो ऐसे कहूँ जात देखी तो पछवा ली, यहीं बैठ के घर रखावा, अब हम आवत हई। ललकी, या दखनाही, ललकी, अरे निकला रे घरा में से। देखी तो का माजरा बा बुढ़िया के। अरे ललकी, दखनाही, अरे निकलते ना रे घरा में से तो ना ने। ए, का हो अम्मा, काहे बोलाए है यो? अरे हियाँ आवा, हियाँ आवा, तोहन दुनू मिले जल्दी से हियाँ आवा। अरे यहरिया ना, यहरिया ना। हले तोहरे खरते दूठी साड़ी ले आई, यही पर के चूड़ी। हले ले जा जल्दी से कोठरी में लुकवा के धई ले। अरे बहिनी, हमार तो ठिकाए गए, एड़ी पंचमी के पहिन लिए बेटी, रक्षाबंधन के हमें लिएहू के नहीं परी। लावा, लावा अम्मा, लावा दिया। अरे मोरी मैया हो, इही के नाते बुढ़िया हमें भगाई दे रही। और ले ललकी है, तोरे खातिर ना चाँदी का करधन बनवाए है, जब नैहरे से आए ना तो ये पहिन के आए, और जब मोटकी पूछी ना तब कह दियो हमार माई देहे है। हाँ, हाँ अम्मा, ठीक बा, ठीक बा, ये बताइब। अरे दखनाही, आ तहूँ आओ। ले हले तहूँ तोरहू खरते दूठी साड़ी ला है और सड़िया पर के सट के चूड़ी। ले तहूँ ले जाके अपने कोठरी बक्सा वक्सा में धइ ले, केहू देखाए ना। हले तोरो खरते गढ़वा है करधन, तहूँ ले ले, बताए ना मोटकी से। हाँ, हाँ, नाई बताइब अम्मा, नाई बताइब मोटका से। अरे ये मोरी मैया, जा बूढ़ा तोहार सत्यानाश हुआ। देखी बहिनी, हमरे बूढ़ा का कवन मेर दुई अखिया ही करत हैं। अरे अम्मा, यह मना कहत बा ना कि तोहार गोड़वा धोए धोए पी। हम जानते नाई रहन अम्मा कि हमरे सबके तू इतना मोहात ही हो। ले जा, ले जा, लुकवा लुकवा धर ले तोहन दुनू मिली अपने अपने बक्सा पेटी में, जान ना पावे मोटकी। वाह रे बूढ़ा, गजब गटई काटियो हमार। तब्बे हमें पठा दियो चटकीला बहिने किहाँ कि जा हुआँ तुहें बोलावत हैं। लेकिन हम नाय जानत रहन बूढ़ा कि इतना बड़ा धोखा तू हमरे साथे करत है। अरे मोरी बहिनी हो, देखा होई गे सत्यानाश। ऐसे कैसे तू अखियाही करबू बूढ़ा हो, हमहू कुल सामान ला के दे हैं। नाय तो एक्को जनिक नाय लेवे देब, हाँ, एका तो जान लिहू।